अरे ये देखो, तो पाइपिए निकसी है। अरे हे देखो, तेलवै निकारि लइगा। आज चली ससुरारी मइहाँ, पटीदारी में है मूड़न। तो हुएँ चली आज का पूछे कहे 70 वाला ले गिफ्ट वाला कपड़ा। हाँ, ओके बाद में लाग है बफर झोंकि के खाई गाजर के हलवा, पनीर, छोला, यह सब दाबी। 200 के तो भोजन होइ जाई। 70 मइहाँ 200 भोजन लेबे। ओके बाद मइहाँ चलब तो नाई ज्यादा कुछ, 50 तो बिदाइन देहैं। तब 70 और 50, 120 भा, 200 के भोजन लेबे। तब बहुत फायदा है, हमार कौनो दिक्कत नाई है। हाँ, का करिए, ठंडी मइहाँ बढ़िया गरमै गरम पूरी छनत होई। अब चली हुआँ पहुँचते ना हो, एक बाजी खाई, और चले होई तब फिर कहिहैं पहुना खाए लिया, तो अब फिर झोंक देबे, का करे है। बहुत दिन भा पनीर वनीर, और जवन गाजर के हलवा मिली, तो दुइ तीन दोना तो खाहिन का है। ए भाई, ए, रुको, रुको, रुको तो। का होइगा? रुको यार, गड़िया में हमरे तेल खतम होइगा है। हाँ। तो ई बताओ। हाँ। कि फिर इधर अगर जाई, हाँ, तो इधर टंकी दूरी है? अब इधर जइहो तो 12 किलोमीटर परी। 12 किलोमीटर? हाँ, और इधर जइहो तो 8 किलोमीटर परी। 8 किलोमीटर इधर? हाँ। तब तो बड़ा दिक्कत है, बहुत खींचे के परी गड़िया। हाँ, तो लागत है नवा आयो है तू इधर। नवे अइबे किहे ना, तब्बे तो, नाई तो हम भराई तब ना आइत यार। तब्बे नाई जानत हो, तू नवा रहो, नाई जानत हो। के रहत हो भैया? हम हियाँ खाल जानी थे, 400 के अब दवाई लेके आया ना है, फुल फुल के। जानत रहो तो तू भराई लाए हो, पहले से तैयारी बनाए हो। हाँ, तो हम आज पहिल मर्तबा ऐसी आए, जान तो तना नाई रहे। हाँ, तो हम तो जानते हैं। तो हमारे एक ठो काम करते हो कि तो बताओ। गड़िया अपन दे दियो, और हम चलवा जाई भराई लाई कि तो ले आई, वो गड़िया में डाल लाई। तो भैया गाड़ी तो बस हम दे ना पइबे। इधर जइहो तो वो 12 किलोमीटर परी, और उधर जइहो तो 8। तो इधर ही चला जाई, नियर होए तो ये से भला। तो 8 परी, तो हमार ओती तो तेलवे खाई जाई भाई। 200 रुपया हमें तू दे दियो। 10 रुपया कहूँ तेल लागी। कुछ ना, तू 200 दे दियो। 200। और तू ले जाओ। हाँ। हाँ। और 200 रुपया हम धरे हन। हम वहाँ सोचन ना कि 100 रुपया के तेल डवाई लेबे, 100 रुपया खर्चा पानी हुई जाई। नाहीं तो वस तो भैया दे ना तो तू ऐसा करो कि रुपया 100 तू ले लियो, और कुछ खर्च पानी ना करब, तेलवे ले लेबे 100 रुपया का, और का करबे? 100 नाहीं, तू 150 दे दियो, तू जाओ ले आओ, हम हन। 150 पूरे लेबो। हाँ, 150 दे दियो। हमर रियायत ना कर। कुछ रियायत मने तमाम तेल खाई जी, हुआँ जइहो तू। हाँ। अब हमार गड़ी तो भैया फंसे है, तो बोले देखे रहो गड़िया, हम जाई ले आई कि तो। हाँ, तू जाओ लेके आओ। तब लाओ गड़िया। गड़िया हमार देखे रहो ठेरे। अरे तो अब हम आपन गड़िया छोड़ कहाँ चले जाबे? हाँ, ठीक। तू आओ जाए जल्दी। ऐसे जाई, लाओ। हाँ। डब्बा डिग्गी में धर लियो, आराम से ले जाओ। या लियो। इधरिया निकल जाए। तो मने कैसे जाबे हो? अब ऐसे जाई। सब इधर कथी 12 किलोमीटर परी, इधर जइहो तो 8 ही परी में सब तेलवा फूंक देबे हो। भैया, तब ऐसे जाबे। तू 150 देहो ना, वो महा तू 200 के तेल फूंक देहो। जल्दी जाओ। ये देखते रहो। जाओ, जल्दी जाओ, आओ, हम बरबरान बहुत हन, हम हुआँ। चलो गए 150 का और हियाँ दाँव लाग, हाँ, का करे के है? हाँ, दाँव लाग गा, नेक दिहाड़ी तैयार होइ जी। बैटरिया उटरिया के न खुली, वो ले ली बैटरी वैटरी, कुछ नाहीं कुछ और एक दिहाड़ी बनाई। है, का करहिन का है? तो डिग्गी उग्गी में धैर्य है, नाहीं धैर्य। तो बड़ा भिखमंगा है, कुछ नाहीं धैर्य है। पता नहीं कथी दियल लगाए हुआँ पूरी छंदत होई, हमार हियाँ अरबरी होत है। 150 के चक्कर में पूरी छूट जी। नाहीं है ना तो एक एक पुर्जा तो हम खोली, सब बेची देब कबाड़ में, हाँ। और हो भाई? बड़ी मेहरबानी भैया। आई गयो? आई गयो। बहुत जल्दी आई गयो। अरे तब अब का करी? और वहाँ टंकिया पे है, 50 रुपयवा हमरे ठेर रहा। हाँ। तो एक जने रिश्तेदार मिल गए। अच्छा। तो या भरी तो लाए, पूरा कइ लिया। हाँ हो, पूरा डब्बा भरे हो। हाँ, तो कहिन कि अरे अब का 300 के लिहा जाओ ठौरे, और जो कम बेस पड़ जाई तो फिर दौड़ाइबो। हाँ, ये तो है। भरी लाए। अरे तोहार ठिकाई गा। हाँ, हाँ। तो या लो भैया। अब हमार तो ठिकाई गवा। अरे तोहार तो सब ठिकाइन गा। तो या लो डब्बा पकड़ो तू, और या लो पैसा, या लो पकड़ो पैसा, या लो पकड़ो डब्बा। तो अब डब्बा हम का करी? अरे डब्बा धई लो, पता नहीं गर्ज लागे, जैसे आज हमार गर्ज लाग, ऐसे तोहरो होइ सकत है गर्ज लागे। नाही, हमरे में फुल है तेल। नहीं, का? धई लो का। हाँ। काम लागी। काम लागी? हाँ, धई लो। चलो, ठीक है तब। धई लो, काम लागी डब्बा के। चलो। चलित है तब। चलो तब। अब फिर मुलाकात होई। ठीक है तब। हमार तहार। ठीक है। हाँ। चलो फिर तब। तब चलित है तब। हाँ, हाँ। अरे कुछ ना, 10 रुपया का डब्बा मिला, कहूँ तेल वेल लावे कामे नाई, का करे के है? और का? चलो वहाँ नीक दिहाड़ी तैयार होइगा। का होइगा? चुअक वुअक तो नाई, तेल वेल बंद है, मने स्टार्ट काहे नाई होत ही? का होइगा हो? चलावो है, आखिर स्टार्ट काहे नाई होत ही? तो बड़ा दिक्कत पड़ा। पइपिया उइपिया देखी लाग है। अरे हे देखो, तो पइपिया निकसी है। तेलवा देखी तनी। No, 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 no. अरे हे देखो, तेलवा ही निकारि लइगा। 150 के चक्कर में यहाँ 400 रुपये तेल लइगा। अरे दादा रे दादा, यह ठेकुआई लइगा। हम कुली कुली कही डब्बा न लेब तो हम समझ नाई पाएन, कहे डब्बा लइ लेव, गर्जी आई गर्जी। यह गर्जी आई, अब तो हम मरेन। अब इधर कतिक दूर हम घेर रहिबे तब टंकी मिली। हुआँ हमरे गरमई गरम पूरी छंदत होई, छोड़वाई ना। आज पूरी छूट हमार। सोचत रहन जाबे हुआँ गाजर के हलवा काटब, पनीर काटब। गरमई गरम पूरी छंदत रही, छोड़वाइन। आज छोड़वाई देहो भाई, पाट लिहो दुश्मनी, पता नहीं कौने जमानक। अब पता नहीं कहाँ खोए, वो मिलबो न करी, ओका जनतो नहीं हन। अब घिर्राई हम, बड़ा आफत भवा, पाट लिहिन, पाट लिहिन। यही थे भैया। अब फोन मिलाई। आज तो ठिकाई गवा। हेलो, हाँ गोबरे भैया, ई बताओ कुछ तेल के व्यवस्था होइ जाई? नहीं, हम ना लेबै, दिए कहे। हाँ, हाँ, 4 लीटर तेल है, तो आई तब रे टंकिया में से निकाल लो, कै रुपया देबो? भाई, 200 बहुत कम भैया, 4 लीटर के 200 रुपया। अच्छा ठीक है, चलो 200 दिहो। ठीक ठीक, हम आइत है, निकारो फट से व्यवस्था करो।